अरे आओ, आओ, आओ। गिरियावन भाई आओ। जोखन आओ, तुहूँ आओ। हैं? आओ, आओ, यहाँ आओ। और क्या भाई? हैं? अच्छा, ई लड़का, हाँ, हाँ। अरे यहाँ रहो, हाँ, आओ। बैठो। अरे यादव, अरे हुआँ का खुजावत हो, बैठो। हाँ, और खैनी बनाओ। हैं? गयन रहा हम काल फिल्म देखे। हाँ, फिल्म देखे गयन रहा, तो गेम चेंजर। तो हम देखा तो गेम चेंजर, तो हम कहा कि जाई देखी हम। शायद जौन है बॉलीवुड वाले सब कहत हैं कि यूपी लोड करो, लूडो खेलो, पैसा कमाओ, my circle पर जाओ। जतरे हीरो हैं, हमरे कपिलवा है, कपिलवा बतावत है, और सुनील ग्रोवरवा है, सलमान खनवा है, सब कहत हैं जौन है गेम खेलो। तो वही पर हम जानी फिल्म आई है, तो हम गए वहाँ फिल्म देखे। हाँ, तो वहाँ उधर साउथ इंडिया के, दक्षिण भारत के है हीरो, रामचरण नाव है। हाँ, और पैसा वैसा लगाइन ही शंकरवा। हाँ, शंकरवा पैसा वैसा लगाइस ही। और बाजा बजावे के ती उनका रखे हैं, जौन है वरुण कइहाँ। हाँ, तो यही सब खेला देखाइन ही, तो गएन रहा देखे। तो वहाँ उ जौन है वहाँ आईएएस अधिकारी है रामचरण। हाँ, और जौन है नेता से भिड़ जात है, नेता से बहुत जौन है भिड़ा रहत है, अपने सच्चाई पर लड़त है खूब। और नेता करप्ट रहत हैं, उनसे कहत है, "तुम 5 साल कत्ती आए हो और हम 70 साल रहबे।" हाँ, और जौन है बहुत लड़ाई करत है। गाँव में है, एक ठो रोल है, गाँव में है जात है, ऐसे भैंसिया बांधी हैं, वही में है पीछे अपने मेहरुआ के बैठावत है और आगे जौन है एक ठो बिटिया के बैठावत है और जात है, बढ़िया घूमत है। हाँ, हाँ, वो हैं, कियारा आडवाणी हैं। हाँ, वो डांस वांस खूब किहिन ही। हाँ, पैसा माल कमाए ली। तो यूपी पे है ऐसे आवत रहा, तो हम सोचा कि जौन है गेम के बारे में यहाँ होई। हाँ, और वहाँ गेम देखइबे नहीं किहिन, नाम रखा गया। तो भैया, हमें तो लागत है कि बॉलीवुड वाले कहत हैं, "यूपी खेलो, गेम खेलो, पैसा कमाओ," और पैसा कमाए में है, माल छापे में है। ऐसे दक्षिण भारत के हीरो लगे हैं, माल छापे हैं, गेम चेंजर लाइके धइ दिहिन। अब देखो गेम कर रहे हैं। हाँ, रामचरण खूब फाइट किहे। हाँ, बहुत मारत है उड़ उड़ के सबका। हाँ, हैं? अरे, अब देखो, सलमान के हैं अग्नि परीक्षा देख है अब। हाँ, उन्हों के फिल्म आवत है ईद पर यहाँ। अक्षय कुमार के फिल्म आवत ही। हाँ, सोनू सूद के फतेह आवत ही। हाँ, अब देखो कीके फिल्म, अब यार गेम चेंजर लग गए है। हाँ, हम सोचेन गेम खेलत होई, लेकिन गेम ना है, वहाँ नेता से लड़त है वो, अच्छा फाइट किया है। हाँ, रामचरना बहुत इस समय साउथ इंडिया के हीरो तो धमाल मचाए हैं। हाँ, अरे यादव, तोहार अभी खैनी नाहीं बन गए? अरे यार, तो बनाओ जल्दी से। हाँ, यहाँ अमल लाग है, तुम अभी बनइते नहीं हो। कहानी सुनाओ, कहानी हम कहूँ कान से बनावत हो, हाथे से बनावे के है ना। हाँ, ई कीके लड़का हो ई, हैं? मंगरू के लड़का हो। इनके बाप हुआँ जेल में बैठे हैं, हियाँ आए हैं कहानी सुनाए। हाँ, हैं? कौन छगड़ी छोड़ दिहिस खेते में? यहाँ रुको, देखी थे।